जे जे हमार चैनलवा ना सब्सक्राइब किहे हुआ, तो जौन ललकी बटन ही दिखात बा, एका दबाई दे भैया। और ओकरे बाद में तीन ठी घंटी ही दिखाए, तो ऊपर वाली घंटी वो दबाई दिया। और ई वाली बटनिया दबा के भैया वीडियो को लाइक कर दिया जा। जितना ज्यादा भाई तोहरे सब हमार वीडियो लाइक और शेयर करबा ना, तो हम जान जाब कि भाई तोहरे सब हमें सपोर्ट। चला हो भैया, चला हो भैया, चला जा भैया होलिका फूंके। चला हो भैया होलिका फूंके, चला हो भैया होलिका फूंके। हट, हट, हट सारे, हट, हट। भागी जाए सारे, नाहीं तब उठाओ डंडा और अपटाओ फिर। देखत हा भाई दोनों कुकुरवन के। अरे भाई, ई सारे दोनों बहुत कटहा है हमरे गाँव में कुकुरवे। भाई, हमारे है हियाँ मनई बलावे सारे होलिका फूंके का, तो हियाँ सारे मिलत हैं कुकुर। भैया हो, आज हमरे गाँव में जरे होलिका जाने, तो वही ताईं भाई आए है मनैया गोहरावे सार गाँव में। हम कहेन चली गेदहरा ओदहरा के सब बलाए लेई इकट्ठा, तो फूंके मजा आवे। चला गेदहरा होलिका फूंके, चला जा भैया होलिका फूंके। और भैया हो, तोहरे सब तब तक वीडियो को लाइक कर दिया हो, और जे भाई चैनल ना सब्सक्राइब किहे हुआ, तो वह ललकी बटन दबाए दिया। और जब वो ललकी बटनिया करिया हो जाए, तो ऊपर वाली घंटिया दबाए दिया। भैया, ये घंटिया जरूर दबाया हो, घंटिया बहुत जरूरी बात है। चला जा भैया होलिका फूंके, चला गेदहरा होलिका फूंके, चला हो भैया होलिका फूंके। और हो लुटावन, मोछ ओछ टन्नाए घूमत अहा। अरे राजू, चलबे ना होलिका फूंके हो? अरे बनवारी भैया, काहे ना चलब हो? अरे हम सोचेन राजू खाना वाना खाए ले तो चली, बस यही निखरे है जाना बगिया कारी हो। हाँ सारे, पहिले ढीढ़ा भर लिया तब चल्या, तौने सारे जब होलिका जरे तो गरमाए सारे तोहार बढ़िया से पची जाए खाना सब। देखत हा भाई, हम हियाँ बिना खाए पिए संझे जाना ही होलिका में लाग है। सार घरे घरे जाए जाना भैया सबका जनावत है, पूरे गाँव में टहर लिए हैं और इनका सरऊ खाए परी है। कहो लुटावन, तो ऐसे छूछे हाथ जाता हो? अरे कुछ जलावे वाला है ना लिहा का? अरे भैया हो, वहीं जाने बगिया में हमार खरहिया लाग बा, वहीं में से ले लिया जाए जलावे का। अच्छा चला चला चला, फट से चला, बगिया में इकट्ठा हुआ भाई, जल्दी, बहुत देर हो गया हो। चला जा भैया होलिका फूंके, चला गेदहरा होलिका फूंके, अरे चला जा भैया होलिका फूंके। कैसे हो काका? राजू, तू तो समझदार मनई हुआ, जानत अहा आज होलिका फूंके का है, तब्बो इतना देर करत अहा। अरे राजू बनवारी भैया, हम नाही देर करत हई, हई सारे पतोहिया के बोलावे में हमें देर होई गए। ई सार वही में कबोधन लगाए रहत हरी हरी में। ए पतोहिया, अरे सारे हरिया देखो, हरिया का देखत है? अरे चलत हई हो भैया बनवारी, चलत हई हो, होलिका फूंके चलत हई। सारे सुकंठी प्रसाद, आज तू पेला जाबा बलभय। आज जनते ना है, आज दूर दूर के भैया सब लोग आए हैं होलिका फूंके अपने गाँव में। वहीं बगिया में है, 4 बजे सब बैठा है, राह जोखत है कि सुकंठिया नहीं आवत है। कई दाएं तोरे फोन करत हैं तो सारे तै स्विच ऑफ करके मोबाइल रखे हैं, हैं? कहो भैया, कहो सही कहता हो, दूर दूर से आए हैं भैया जने, के के आए बा हो? अरे सारे बहुत मनई आए हैं, तनिका नाम गिनावे लागत तो सारे होइ जाए, होली बीत जाए जान ले। अनिल तिवारी भैया आए हैं, राम पदारथ भैया हैं, गिरजा शंकर हैं भैया, मुन्ना सिंह भैया, अमित सिंह। अरे बहुत लंबी लिस्ट बा, अगले वीडियो में बताउब, बहुत जने आए हैं जान लिया। और तोहरे सब ऐसे खाली हाथे जाता है? अरे कुछ जरावे वाला लिहा कि नहीं, तो ऐसे होलिका फूंकबा? अरे भैया, हमार मेहररुआ वहीं फरुअरवा में जाने हो, बगियवा में कंडी पात के बड़ा बड़ा भिठौर लगाए बा, वही में से भाई ले लिया जाए जलावे, जितना मन कहे उतना लिए जलावा जाने हो। सारे अपने मेहरारू से पूछा कि वैसे ऑर्डर दिया था, आए सारे कचरा जाबा भीर घरे तू। अरे बेटा बनवारी, हम तो राजू एक ठी शीशी कच्ची वाली ले ले है जाने हो। हम कहें सारी पेट्रोल और सट्रोल इतना महंगाई का, लई चली एक ठी शीशी है राजू। जरावे के बा यहू से। ई जाने हो सिसिया भाई, हाँ, हाँ, ई दरुइया से जाने पेट्रोलवा से तेज ई जलत दरुइया। कहो बुढ़ऊ, सरऊ तू दारू लई चलता हा? अरे हुआँ होलिका जले के बा सारे कि हुआँ दारूबाजी करी बा? हमें लागत है बुढ़ऊ, तुहार दिमाग सारे सठियाइ गा बा एकदम जान के। भैया हो, अब हमरे संग जाने होलिका वोलिका फूँक दिएगा। चलत ही भाई घरे, चलत ही, चुलबुलो के माई सब बोल कह दिया। अब सूप ऊप बजाए भाई, दलिद्दर फलिद्दर घर मा से सब भगाए दिए। को भैया, तोहरे ओरिया सूप ऊप बजावा जात हो रतिया में? हमरे ओरिया भाई खर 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 फर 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 अब्बे रतिया में होए। हाँ, तो मार सूप सूप भाई सब बजावत पूरा, जौन टुटहा सूप रहा जनबे करत है। टुटहा का सूप लइके बजावत बजावत भाई घर मा के दलिद्दर फलिद्दर सब भगाए दिया था।